सुमन, हम तो कहा पनवा बरवा रहिन दे बनवइ के। अच्छा, भिगोइ दीन है, का होए दलिया? तू सब एक तो फट से बनाए ना पाऊ गया। नाहीं, हमें खाए खाए बनाई थी का? ठंडी पड़ती है, तीन तीन दिन नहाए धोए होइ गया है तोहका सबे का। अच्छा, अपना खुदे नहीं नहाते, बतावत हा तीन दिन नहाए होइ गया, हम रोज नहाई थी, देखत हा चमकत ही। पन्ना बारा पंडितनिया के मुकाबले केहू नहीं बनवा पउते। हाँ, बतावत हा। खाए यहाँ का? पंडितनिया के मुकाबले पन्ना बारा तू सब न बने पउबे भैया। जाए के अच्छा इमली लावा, हमका कहानी ना बतावा। इमली अगर न मिले ना, तो हम तो कहा बेले के पाती पीस डावा। अच्छा, इहे तोहरे बनत रहन का? अरे, हमरे पहले बहुत बनत रहन बेलेन में। कहानी बतावा जिन, अच्छा जा लेके आवा। अब वहीं कहाँ मिले? अरे, बाजार में मिले। बाजार पता नहीं लागी है कि नहीं लागी है। पैसा वैसा ना रखे है का? आज तो कटी चवन्नी नहीं है। देखा, कटी चवन्नी काम नहीं है, 500 नोट का काम ये है। देख लीन जात है। हाँ, देख लीन जात है। मिले ठीक है। आजकल लाइन ज्यादा मारत है। सुमन, एक बात बताई? हाँ, बतावा। एक दिन ना रधवा हमका देखत रही बहुत ध्यान से। अच्छा। हाँ। और रधवो का आँख फोड़ देब, तोहरो आँख फोड़ देब, जौन देखत रही। और बड़े दिन के बाद हमसे बोलिस उ। अच्छा। हाँ। तबे अटे बंगला उंगला टेवत हा। अरे, जींस वूंस पहने एकदम टाइट रही की। जा जल्दी लेके आवा, हमका कहानी ना बतावा, दाल फूल गया है, बहसई करत हा जब से देखा तब। अरे भैया, कब भइउ? सुबेरन भिगोए है, 4 बजे। काहे का? का करी, बनवे के रहन, जल्दी बने खाई। पहले तो ऐसा नहीं होत रहन है। ऐसे न होत है, जा जल्दी लेके आवा। आज तू आए आते सोत बा, पहले हमरे यहाँ ऐसा नहीं होत रहन। पहले हमरे यहाँ ना, पहले दलिया का पीस डावे तो पानी में भेवत रहन। अच्छा। अब तू आया, पहले से 24 घंटा दाल भे रहे या सब सड़िए होए उ की? कुछ नहीं सड़ी है, जा जल्दी लेके आवा, ओका चला पीसा। अब उ बनबे न करे, इतना जो न भाई मरी बिलारे से गंधात होए। कुछ नहीं गंधात, ये बन जाए पहले लेके टाठी बैठ जाबे, पीसे का है। तोहरे यहाँ ऐसे न होत रहन का? हाँ, हमरे के यहाँ ऐसे न होत रहन। तू पीस दे, चाहे हमरे के यहाँ होत रहा होए, चाहे जिन होत रहा होए। तोहरे बाबू दालिन पीसत रहन का रे? हाँ? अच्छा, बाबू अम्मा के ऊपर जिन जा, जाए के जल्दी ले आवा। तबे तोहरे बाबू झुक गए टाइम के पहले का? करे हम दाल पीसब अब? हाँ, जा पीसा। काहे का? ऐसे न का? हमरे हाथ देखत हा, नरम नरम हाथ है भाई, मुचुक जाए। उठा। जाए के इमली लिया, एक दाल पीसा। काहे का? ऐसे न का? हम दाल ओल भैया ना पीसब। तो का करबे? तोका के सब न लाए ही? हमका लाया, बैठ के खाबे, पीस के बनाया। तोका हम कोरम ले खिलाउब? ठीक है। पीसा ही का है? नहीं पीसे का है भाई। जा मार काहे हाथ पीसी? ऐसे न का? का करबू तू? हम खाबे, बने। अरे हाँ रे, लेकिन तोर हथवा तो कैसे घेठाई गवा? अरे तोका लाए त ऐसा ना। बहुत कोड़वावत है खेत हो, त का करी? हम दाल ना पीसे, पीसे। तोका लाए त गुलरी फूल रहू, हरामखोर। अब कैसन होइ गयू? अच्छा, जा इमली उमली लेके आवा। हम कुछ नहीं लाउब भैया, हमरे हम जात ही, भाग जाई हियाँ से अब। हाँ, जाते केहू खियाँ देखा, मिले त मिले, नहीं हम बनौबो न करब, ओका कोहड़ौरी ओहड़ौरी दई दे। जाई देखी केहू खियाँ मिले इमली कि ना मिले। एक जने का कहती बमक के चला गए, देखी पड़ोसिन के हमरे बनई जात रहन। बिल्ली जल्दी जल्दी भेज दी, दोपहर होइ गया है, पता नहीं फूले कि ना फूले भैया। एक तेमा लकड़ी ओकड़ी सब जोख देत ही, बिनते होइ जात है संझा, पता नहीं कब हमार पनबरा आज बनी। आज पनबरा बनाऊ बहुत नीक। का करती है दीदी? ए बहिनी, देखत क्या दाल बीनत ही, कैसे देखत क्या जोख जोख इम लकड़ी, ऊ मार कांकर, पाथर, ओजन होए बरे, इम भर देही बाटे। का करबू दलिया? आज पनबरा बनवइया ही। अच्छा, पनबरा बनवा जाती है। हाँ, बढ़िया है, ठंडी में पनबरा नीक लागत है। हाँ। लाओ बहिनी, एक आपे एक धइले। हाँ, धइले। दलिया घरा के अदरे है? नाही बहिनी, तबे त कहत ही जोख के कांकर पाथर दइ दिही। हाँ। हाँ, हम तो कहे घरे धरे होतू त खोरिया हमहू के उधार दइ देतू। तू का करबू? अरे हमहू पनबरा बनइ ली। अरे बहिनी, हमरे देखे पे तबे तोरे पर संताप लाग है कि पनबरा बनइ लेबू। उही से त मनई कहत है, देखिन देख के त मनई कहत खाए के, पहिरे के, हर चीज का। देखत गया बहिनी, हरे इनका जीभ नहीं धरा करती है, दाल बनवा देखी ते एनहु पनबरा खाए के मन कहइ लाग। का करी, तरह तू भाई पनबरा खाबू त हमसे रोटी कहाँ खियाई है? देखी देखा ना करे, चाहे हम देखी देखा नहीं करी तू। हम तो भैया बहुत करी थी, हम तो जान ला देखिन देखा हमार कमवे सरकत है। हाँ। हाँ। चला फिर ठीक है। अकेल हम खाई नहीं पाई, जब देखी केहू बना है तब हमका खाए में नीके लागत। हाँ, हम भाई देखा 1 किलो मंगाई, हमरे भरे बा, हम दे ओए ना पाउब। चला ठीक है, ना देबू तो हम जानी घरे के आई ही बरे मांगत रहे। नाही, तू तो हमका लागत तू मांगे ना आया रहू और कौनो काम से आ रहू तो दाल देखू तो मांगे के मन कही से। नाही, हम तो वैसे आए रहे हैं। हाँ, अब वो कहत पाना बरा बनवत है, हम सोचे चली अब हमहू भी गोई के बनैली। नाही बहिनी, हम जो ना दे वो ना पाउब, परेशान जिन हो ढेर के। यही बिना जानत गया, एह मुहारे, ओह मुहारे घरे ऐसे झांकत रहथिन, दीदी बहिनी आई के हम चली आई हियाँ पियरा खेते में कि जाना जोना केहू देख न पावे हमका, तबो तू हियाँ टोट टोट आई गऊ। तू तो बहिनी मनई चोरी चुप्पा बोलत है, तू तो मुँहन पे बेइज्जती हमार करत यह। अब का हुआ जो ना तोहरे घर के आवत है तो लेइन बरे आवत है? अरे बहिनी, हम तोहका अकेल ना कहत ही, ऐसे हमरे हाँ सब पट्टीदरवा में कहत है, हम तोहका अकेल ना कहत ही। जनी हमका लाग भाई हमहिन को सुना देती है। नाही, हम तोहका ना, अपना सुआज, हम तोहका कुछ नाही कहत ही। नाही, ये काहे कहब हम? और उधार में पानी न पड़े के चाही, देबू तो लेबू, हैं? देबे त लेबे, मुला अब थोड़े हमरे ना है तो हम कहाँ से देब बतावा, हम तो सही नहीं है, चला ना अब अपने भरे के 1 किलो मंगाए ही। पड़ोसी रहे का मतलब, इहे मतलब निकलत है कि तू हमरे जरूरत है, तू साथ देबू, तोहरे जरूरत है, हम खड़ी हो, इहे तो पड़ोसिन का मतलब होत है। हाँ, सही है, मुला भाई हम ना कह पाउब इतना तो करा पाई। चली देखी केहू खियाँ मिली, मिलत है कि नहीं मिलत। का करती है बहिनी? ए बहिनी, ठीक से बैठू कुर्सिया पे। अच्छा, ई दलिया कहाँ से ले आऊ? अरे बहिनी, एकर रख दे तू, तो दलिया या कहती न धरब, नवा कहती आगे धर ले। आ का, ओका हम चोराई ले तो है? का पता बताई, पिछली बार हम पाना बनाए रहे, एक जनी आइन हमार दलिया छुलीन, दलिया नहीं फूली। अरे अबे भेयो तो ना है, अबे झिल्लिये में बा, हम सोचे ई बड़ी बड़ी देखाती है। नाही, हम खुदे दाल भे यही, तोहार दलिया नहीं चोरावे आए यही। तो कैसे चलू भाई, कौनो काम होए तब आए बाटू, ओस तो ना देखातू हमरे दुआरे एको दिन। अरे बहिनी, एक ही काम रहा। अरे खेतवा में तू दलिया उलिया लेके बहिनी बैठी है, काहे बिना? तोरे घर और ना आए रहा ने? अरे बहिनी, घर आए, घाम हियाँ ले बिना ना, घाम लागत रही, बरे हम कहे खेतवे में बनाई। बताई दीदी, काहे बरे घर ना रही? हाँ। अरे काहे चुप मार लू बहिनी, बतावा। का बताई, अब एकदम से खुदे पूछला काहे बरे हियाँ आया हा। अरे घरे भेज ले तू, का केहू टोना ओना लगाए देते। बहिनी, हम घाम ले आए ही, तू तो गजब बाटू, हियाँ घाम लेत ही। अच्छा, अच्छा, तू बतावा कैसे चलू, ऐसे तो ना आए तू हियाँ टोवत टोवत इतनी दूरी। अरे बहिनी, आज तोका बहुत सुध लाग रही, हम कहे चली तनिक बतलाए आई। सुध ना है, कुछ खांगा होए तो चली, यहाँ सुध इतना तो हमका केहू नहीं में आता है। नाही, खांगा उंगा कुछ ना है बाटे। तो? हमरे सब है। सब है तोहरे? चला ठीक है, सब चाहबे करी। खांगा रहे तबो बहिनी न देई है ये। तू कुछ ले ना रहू का? हम कहे खोरिया दाल दे दे उधारे, मंगाओ तो लाई लूहू, बहिनी कहत यहाँ नाही। मैं तनी दाल ले हैं का सबको पर न बनाई है। मनई ज्यादा होई। का जनी ज्यादा है कि नाही भाई? लड़के उड़के ढेर होई हैं। हमरे ढेर लड़कियां हैं, समझू? तोका सब जनी अकेले बनवे खाई के है का जाना? सही। हाँ, ते इतना तो लगबे ही करे। अच्छा, तू बतावा जी कहानी केथा बिना आऊ, ये का बतावा? हम कहे बहिनी चली देखी मिली होए, हमहू दलिया भे रहे। अच्छा, तू सबे हमार दलिया देख के इतना सोचत है, केहू इमली मांगे दौड़ी आए हा, केहू दाल मांगे दौड़ी आए हा, तू इमली बरे दौड़ी आए बाटू, तू सबे अरे, तो और। ऐसे सुने रहे, का जनी सपन देखे रहे हैं कि उनकी पना बरे इमली उमली सब आए बाटे, हम कहे जाई तनी से लेत आई, हम मंगाए ही। अच्छा, लौके नहीं भइन हमरे। सही आटे, काले हम मंगाए धइली नहीं सिया, तू सपने में देख लू, अब हम जौने दिन बनावे के रहे वो दिन मंगाउब। अच्छा, तू काल्हे मंगाए रहू? हाँ, तबे तोका सपने में देखाइन गवा हा। हम का कहतीन, भे ओई दिन नहीं त हम भेउबे न करी, जानित कि हमरे इमली ना आए, हमरे सुधिन ना आए भे पहिले। आए मनसेधुआ तो है घर तो दिन भर बैठा रहा, तो मंगाए लेवा करा, कथा भरे हियाँ मांगे दौड़ी आए बाटू। अरे मंगाए सुनबे नहीं भा, कच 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 खोपड़ी खाई डाई। हाँ, ए बरे ना सुनेन हो, ये कुल के 500 के नोट है, टूट जाए। कुछ न टूट जाए, घूमे छुट्टी नहीं पौतेन, यह लड़की के पीछे, वह लड़की के पीछे, वहीं परेशान रहथिन बंगला टेवत। ए बहिनी, तोहार मनसेधुआ ये तरह बाटन, हम तो जनता ही ना रहे। कैसे कही अपने घर एक बात? ए भैया, लग जा, लग जा, दूसरे खियावत है। अब इमली मंगाए, हम कहे चली पड़ोसिन खिया मिल जाए। अब ए भैया। पड़ोसिन जो ना कहत यहाँ सपने में देख लिया तू सब जनी हम मंगाई थी तो। उहे तो। ए भैया, हम इमली उमली दे ना पाउब, चाहे जेकरे चक्कर में जे रहा है, हमसे ना मतलब है, सबको आपे आपे जौन नून रोटी हो बनवा खा, हम केहू के ना दे पाऊ। तो न देबू बहिनी? नाही, सबको जा, जा फिर हियाँ से। जिन देई मिली तोहार पना बरा आज खट्टौ न होए। इनके पना बरा में टोना लगा दी। हाँ। अब इनका पना बरा निको ना रहे बनी। ये टोनहिनियन आई जाती खेतवा में, पियरवा के बिचवा बिचवा घूमती हैं टोनहिनियन। बतावा ले, हम घर छोड़ के चली आए, तबो हियाँ मुँह उठाए दुइ जनी चली आवत यहाँ। केहू को जौन अटे दाल दइ द्या, त केहू को जौन अटे उ दइ द्या, उ इमली दइ द्या। मंगाइहैं ना, सब जनी पैसा खर्चा होए, मंगाइ लेइहैं तो। अपने भतार के कमाई बहुत सब जनी सिरजत हो, और हमरे के ना ऐसे उड़ौबू, ऐसे उड़ौबू, जाना हुआ जौन अटे रुपया न बाटे, उ तो महुआ के पात भवा खूब उड़ावत हिन। जा, अब कुछ न देब, अब से देब ना। टोना लगा दी, देखा दाल फूलत है कि नहीं फूलत। जात ही खेतों में नहीं भगवान जितानी है, इन्हें ना आए पहुँच जात ही, ले जाई एका धई देई जल्दी।